हेमा कौन विदाई दे रहा है? 20 रुपया हेमा रही, 10 रुपया हेमा रहिस है। और ई चैन, ई चैनिया कैसिया? कैसिया? 20 रुपया वाली चैन तू हमका देहे बाटे। यार फूफा, चैन त मांगे रहे। अरे चैन मांगे रहे, सोने के मांगे रहे यार। अरे ई देखा जानता फूफा, सोना कम से कम पांच प्रकार के होत है। के नाती तू हमका बतउब्या कई प्रकार के होत है? हमका प्रकार पुरकार ना बताया, बता देत ही। हमका सोने के चैन चाही 24 कैरेट वाली। ई सेम बनाए बाटू का? हाँ। हम सेम खाइत ना है। सेम ना खाता, दाल बनी है, खाई ला फिर। का तोहके बिना दूसर कुछ बनाउब का? फूफा रे खाएन? तोहरे फूफा का आगे खाना लग गए रहे, खाए ना, लौटार देहेन हैं। काहे बिना? तिपुरा हाँ। अरे फूफा टिपुरा हाँ, केथा बिना? अरे लइके आ रहन कूलर उलर, उनका कुछ चीन चाही अब। चीन चाही मतलब अब उनका कौन चीन चाही उनका? चैन मांगत हाँ। अच्छा। हाँ, और वो तो टिपुरा यहाँ, तोहरे फुइयो टिपुरी यहाँ। फुइया केथा बिना? अरे उनका 5000 गारी गवौनी चाही, कहत कि हमका 200 रुपया गारी गवौनी मिली बा। अरे तब जौन लोग कहते से मिला है तो ना दे दीन जे। हाँ, दीन तो हुआ जाए, लेकिन टिपुरी यहाँ जाए पे मनावा, का करी हम? अच्छा, इमने फूफा फुइया ना जातियाँ का अपने घर? यही बिना होबे करे, लखत हुई, जब तक कुछ दे ना दइहे हम जाब ना। एक काम करा। का? जौन कुछ हो दई द्या, कैसो सब जाए घरे, ठीक है कि नहीं? अरे तो वैसे कैसे दई दी, जबरदस्ती भगाई दी? जा तू बतलाई ले ना अपने हिसाब से। अच्छा रुका, पहले हम खाए ली, बताई। हाँ, खाए ले जल्दी। है ना, ले फुइये खानवा खा ले, तू कान के थबरे गुस्सान रहत हो। हम गुस्सान उस्सान नहीं, मगर तोरे फूफा मना करे बाटे, हम खाना खाब ना। फूफा मना करे हैं? हाँ, अब जब तक वो खाइए ना, तब तक हम खाब ना। ए, फूफा खाना खाए तो आराम करत हैं। का? आराम करत हैं। अच्छा, हमका मना कइके खुद खाए के आराम करत बाटेन। और का? रहे दे, हम चलते खाई थे। और तुहू फुइये दुल्हा के बहिनी के जौन गारी गरियाऊ, दुल्हा के मरचा लाग गए, 200 रुपये नेक देबे करे। अब उनके मरचा लग गए तो हम का करी? हमार तो पद बनत गरियावे का। हाँ, पद बनत है, लेकिन अब केहू नाहीं समझते ना। उनका समझे के चाहिए ना, पता कस के मनई हैं जो ना समझते। फुइये खवाई दी? नाहीं, हम खाई लेब। अचार उचार कुछ लाइन ना बाटे, दाल भात लेके चला आए बाटे ये। अचार लेके आई का? हाँ। खाए लो इसे अचार, अब नीचे वहीं जाए के पड़े। ई का होता है रे? तोहका मना करे रहे ना खाना ना खाए के है। अपने तो खाए के आराम करत बाटे, अब हमका कहत बाटे खाए के ना बा। के कहिस हम खाए के आराम करत ही, आय? ये नहीं भैया कहन फूफा खाए के सोवत बाटेन। कहो। अरे यार फूफा, हम कहे फुइया बीमार हुई है, ना खाइए, देख दुबराई जी है, बरे हम कहे खवाई दी। मतलब हम भूखा परा ही, हमका केउ पूछत्तर नाय बाटे, फुइया के बहुत खाना पूछता है सब जने, खाना नाय खाए क्या, समझत या कि नाय? तू फूफा है, निपुर जेबे, कौनो दिक्कत नहीं, अगर फुइया कुछ होइए, तू जान ले। हाँ, फुइया खोइए तो का करबे? अच्छा ना लागत। तू पहले हियाँ से उठा, उठा, खाना वाना ना खाए क्या भाई? अरे खाए दे फूफा ना। नाही यार, जब तक अरे तू ना खाए, फुइया के खाए दे। नाही, कुछ ना खाए, तू चला है मुर चलत बताई। फूफा चला खानवा खाए ले, तू टिपुरा हम मेहरट गुन खान। नाही, खाना हम ना खाब। अच्छा ला पनिये पी ले। नाही, पानी ना पियब। रसगुल्ला लाए ही। का रसगुल्ला? हाँ या। नाही, हम ना पियब। अरे खोवा क्या? गाय खोवा के रसगुल्ला यार। अरे चाहे जेथा खोवा यार, जब कहा तो हम ना खा पियब ना, जब तक हमका कौनो चीज ना मिल जाए। तोका चैनिये चाही? हाँ। चला ठीक है, हम तोका चैन देते हैं। ए लालू लेके आओ चैन दे। तू टिपुआ रहा था चैनी भी ने। अरे यार, बात से कटत जाता है और का। ले, ले। फूफा चैनिया ले। पकड़ा। ओ। हाँ। ई का भाई? चैन या बुलेट के है, बुलेट के। अरे बुलेट के चैन हमका न चाहिए यार, सोने के चैन चाहिए। लाया हियाँ। देख ले फूफा, अब तू बदलत है का? अबे तक चैन मांगे, चैन दे दे, कहता हमका सोने के चाहिए। अरे तो एका का करब हम लइ जाए, हैं? एमा भैंस बान्ही लइ जाए के? रेड़िया में लगावे भी ना। अरे हमरे रेड़ी में लगी है, समझता है कि ना? हमका सोने के चैन चाहिए, का पे रख ले, पकड़ा। हाँ। का यार फूफा, तू घरे को होइके इतना रिसियात है? हाँ, घरे को होइके कूलर ले आए रहे, सीधा पिसान तसला ले आए रहे, साड़ी ले आए रहे, समझत है कि ना? ऐसे सही कुछ लाइन न होते फिर, जितने मुर्गी नहीं उतने मसाला। का कहे के मतलब तो है? अरे जितने के लाइन है ना, उससे ज्यादा चली हम दी। अरे वो कूलर हल्के में जिन ला, 25,000 के कूलर रहा नहीं। हाँ, मनई उड़ गई है ना। अब मनई उड़े कि ना उड़े, लेकिन जो ना गर्दा तो उड़िन जाए। मतलब वो हवा ना कुछ और दे का जौन कूलरवा है? अरे हवा दे यार, हमका भुकवावत ना जा, समझत हा कि ना? हाँ ले रसगुल्लो खाइ ले, हुआँ फुइया झोरे यहाँ रसगुल्ला रसगुल्ला, तू हियाँ टिपुरा बैठा ले। ना तो हमका जिन पढ़ावा, ऐसा ये लिया जाए उनका खाना खवाए देहन, हैं? और तू आया ही हमका रसगुल्ला खवावे, कहती बतावता फुइया झोरे यहाँ। जा लाइ दे भाई, जो रिसियान है इनका। फूफा, लेका बिदाई पकड़ा अपन। फुइया तू आपै ले। ठीक है? अरे चैनिया यार। अच्छा, हाँ, हाँ। ले। ठीक है? अरे, अब तो एकदम खुश है, यही हम जान ले। या बस सीधा ले ले अपन। अरे, तो इतना हम कहाँ लइ जाए पाउब? एका तोका सब ना लइ जाए के है। तब? हेमे से एक ही मतलब सीधा लइ ले जौन लेके है। अरे, तो एक ही दे दे, फिर हमा का पूछत है? हाँ, लगाओ थी रसगुल्ला। सीधो एक ही ले लेते ही। हाँ। का हो? हाँ? एका रखे रहा, केहू आए भिखारी उखारी, उही के दे द्या भैया। जानत हा कि नाहीं? अरे यार फूफा, बहन तू कहा कैसे ले जाए पाउब, तो बरे हम हल्का देत ही। अरे बड़वार गठरी लादा, और वही अपने गड़िया चला छोड़ा। अरे यार फूफा, हमार तेल कहाँ हमरे गाड़ी में यार? का हो, मतलब सढ़ुआइनी के छोड़े के रहन तो तेल रहा ने, अब बुआ फूफा के छोड़े के बाद तेल ही ना, ना तोहरे गाड़ी में। अरे ऐसे कह दे, जाबे न करब हम। अरे तो हम कहत ही ऑटो बोलाए ला, नहीं टेम्पो बोलाए ला, आराम से बैठ चला जा। अब देखा था, चला होइ गया फूफा, सब ना एक ही गठरिया ले लो। एक काम करा, गठरी ले चला पहुँचावा फिर। अरे यार फुइया तगड़ी यहाँ लाद देना, तू लाद ले। हम लाद के ना ले जाए पाउब, बता देत ही। तो बाद में आके ले चला जाबे। हाँ, बाद में जा सकत है। चला ठीक है फिर। खाना ले आता सालवा। एका दे दे, एका लेहे जा। चला ठीक है। और कुछ है? और का, घर दुआर दे देबे का? जितना लाए ना रहे, ओसे दुगना तिगना दे उठा। अरे कैसे बोलत है तू? चुप। कैसे बोलत ही? अपन मुँह ना बंद के रहा। अरे भाई, हम सुई डोरा लेके सिउ देता है। जेकर मुँह सिए को ओकर सीन न पउबे, हमार का सीबे। चला ठीक है, विदाई करा सब। मतलब का कहे, मतलब का हम बोलत ही ज्यादा हियाँ? देख ले हो, ऐसे करिहे यार। चुप हाँ? यार, फूफा यार, चिल्ला जिन। यार उनका मतलब अब हम चिल्लाता वही। अरे फुइया सब दिन से होशियार रही फूफा, तू होशियार मुई ढकेल दे यहाँ। का होशियार यहाँ? का तो इनका ले ले जौन होशियार बनावत यहाँ है? एक बीता धोती तो देबे ना भाई। हाँ, धोतिया ना दू हमरे मेहररुआ का। अरे सनुर बहन्नी वहन्नी पाया कै धोती लइहैं ये। घरे से इनका बे धोती हम अलग से देई। अरे, ए। तो ऊपर रही से ना, घर से खिदे के चाही। हम जाने फुइया काहे गुस्सा नहीं, गाड़ी गौनी और दी ना इनका। हमरे लगे रुपल्ली देहे बाटे। अरे वाह देहे, फुइया नाराज ना हुआ। ई तो तू विदाई हमार करत बाटे। हाँ, तो वो कहते वाले जब मिली है तो मांग लो फिर गाड़ी गवाऊंगी। अरे रहे दे, दोबारा आवन के ना, ना काम कर चला। अच्छा का फुइया, हमरे घरे का हंडा लगे बाटू का? का करब हम तोरे घरे के हंडा बटुई लग जाए के? जब तक माई बाबू रहन तब तक देत रहन, जब से तार सबके रस पसारे नहीं, पूछा थे, मतलब, लगी होई, ठीक है, रखे ना, रहे। ना, चोरी लगावत है। नहीं यार, अरे, दोबारा आउब ना हम यार, चला, चोरी रह दे। तोरे फुइया फूफा केतना दिन के तब टेनगा है यहाँ एकदम का? का बताई, जैसे नहीं एकदम कहे लायक कुछ नहीं ना, ठीक है? अब का तू हंडा अंडा पूछे लगा था हुआं? अरे यार, हंडवा गायब रहा ना यार। गुस्साई गेन गए ना। अरे जाए दे, गुस्साई गेन यार, अब का करी, केतना तेल लगाई के हम। ठीक है, चला। देख के चला, ना भहराए पड़बू, तुहू के लाद के चलाई पड़े। का करी, चक्कर आवत बा त। हाँ। इतने तेज से घाम बा, घामे में लिया चलत बाटे। अरे त का करी, वैसे हइये यहाँ तोहरे नैहरे वाले। बतावा, ये सारन रखे यहाँ देखे के हाथी, ओहमा जौन आटे तेल ही ना आई बाटे। हैं? आराम से छोड़ दे होतन, बढ़िया पहुँच जाए जुड़ जुड़े। अब आज के बाद हियाँ जल्दी आऊ ना। तब तो तकतकान रही, 4 दिन पहिले से चला। ये सारन खवाए पउतेन हमका। एक काम करा, बहुत तेज से धूप लाग बा, यहीं बैठ के सोहताइ ल्या। अरे सोहताइ ल्या, इस तरह तो पहुँचा जाए जौन आटे 5-7 घंटा बाद घरे। अरे मम्मी। ए, थकाई लाग गए। एक तो सारन सुने ना जान ला, रास्ता भी हम जान ला उनका अपने मन ही मन बहुते गरियावत है। चला, जौन होइगे, होइगे, बोला जिन, ठीक बा? तोरो सहूर वैसन बाटा, जब तोका कहे गाड़ी घोड़ा लइले, काहे ना लेते? अरे, गाड़ी घोड़ा ऐसे लइले, हमा तेल साबुन लागत है, ऐसे ना चली जात। चला, देखी विदाई पहिले। आए ही। अरे बतावा ला, सारन 21 ठी रुपया हमका बिदाई देहे बाटेन। आय ऐसन होत है? ए ससुरारी के रहे। तो सेवरियम का चिल्लात बाटे, जेकरे जौन रह देहे बा। अरे हम जानत रहे 5-6 हजार बा। तब सारन लिफाफा के अंदर पैक कइ के देबइ भएन। क्यों 5-6 हजार बिदाई क्यों देत है? और काहे नहीं दे सकत रहेन? हैं? हम कुछ ना जानित। एक काम करा, ई झोरा झंडी उठावा, चलत बताई सारन का बा। कहाँ जाबे चुम्मारे? इतनी दूर से आए बाटे, चलो चुम्मार के घरे, ठीक बा? छठिया ना करा गदेलन की तरह। नाही तो हम घरे त ना जाबे, जाबे जरूर उनके खिया तक हम। रसगुल्ला कहि के खाजा देहे बाटेन। आ ये सारेन एकदम कंजूस है यहाँ का। हमका लागत है लिफाफा बदल गया बा। तोहार वाला हमका मिल गया, हमार वाला तोहका। तनी आपन लिफाफा निकार तउ। है ना, ले देखा। हाँ, यही में होबई करे जौन कुछ होए, ज्यादा से ज्यादा। तोहका तो 11 रुपया मिली है। हँसो तो जिन, बताइ देत ही। मूड ऐसा खराब आई है, हिया बैठी बाटू। एक काम करा, एक सब ऐसे रखा और चला, तू चलत बताइए भाई। अब हम ना जाबो तो दूर, ठीक बा? चला चुम्मर के घरे। ना तो हम घरे ना जा, पहले चला, बगैर विदाई ले हम जाब ओब ना, समझती है कि ना? हाँ, सारन, आओ जल्दी बताई। अहो, हमका लागत यार साइकिलिए हमार पंचर होइ गया, कैसे चला जाए दोनों जने? रेडी आहो सब केहू? हाँ, हाँ जीजा, एकदम रेडी। हाँ, ले एक अपन कपड़ा ले, पास एक विदाई है, तू एक ले। कपड़वा देख ले, ठीक है ना? नहीं, सही है। सही तो लागत है। ले, 500 तू धरा, 500 तू धरा। खुश है? हाँ, हाँ, हम तो खुश है। ए भैया, कपड़वा का सियाए ला, देखा केहू क देहा वेहा जिन। नहीं दीदी, सियाए लेब हम। हाँ। अब फालतू हेमू घूमे जिन ना करे, काम रहे तब आवा करे, आए? का यार जीजा, मनई वैसन बोलावत हन कि आया घूम टहर जाया, और तू कहता काम रहे तब आया। नहीं यार, लमसम में देखा, अगले महीनों में ना पूजा सुनब, 1000 मनई की व्यवस्था फिर रहे आया। राज आपके हम एकदम मौके पे पहुँचब हुए खाए के टेम में, और खाए के तुरंत पतरी बहाए के चलो जाब। नाही यार, तुहें यार, तोहार बहुत नाम होता है दोनों जने का है। अरे राज, हमका ऐसा नाम ना कमाए का। चल बे, आओ चली, नहीं फिर फंसा लेंगे। चल, चल आराम से जा, कौनो दिक्कत ना आया है। कहो लल्लू, आ ये सरवा बताओ कहाँ घुसुर गया? तोहका कहे चला चला घरे, तो हियाँ लौट के चला आया। बोलू तो जिन। का से यार फूफा, तू तो घरे जात रहा, कैसे हियाँ फिर प्रगट गया? अरे तोहरे सहूरे से यार प्रगट गए हियाँ यार हम। का भा? का वाई देहे बाटे? एका खोला पहले। रसगुल्ला? ई रसगुल्ला या? ई खाजा देहे बाटे। अरे हेमा कौन विदाई देहे रहा है? 20 रुपया हेमा रही, 10 रुपया हेमा रही से। और ई चैन? ई चैनिया कैसिया? कैसिया? 20 रुपया वाली चैन तू हमका देहे बाटे। यार फूफा चैन त मांगे रहे। अरे चैन मांगे रहे, सोने के मांगे रहे यार। अरे ई देखा जानता फूफा, सोना कम से कम पांच प्रकार के होत है। सबूत के नहीं आती, तू हमका बताऊ बिया कै प्रकार के होत है? हमका प्रकार पुरकार ना बताया, बता देता ही। हमका सोने के चैन चाहे 24 कैरेट वाली। घंटा हियाँ 2 कैरेट के हइये, तो ओका 24 कैरेट कान जहाँ लायक देबे हम। मंडी, महुली मंडी चल, हुआँ ढेर कैरेट देवा दे तो हम। अरे वो हम सब्जी वाला कैरेट नहीं कहत ही। हाँ। सोना में होत कैरेट, समझता है कि नहीं? नहीं तब तक हम जाब जूब ना। ते अपने भौजी के बोला यार, उनका कह रहे, "मैं रसगुल्ला भर दे फूफा, कान के यहाँ खाजा भर दे," बोला तो। अब फूफा काहे तू लौट गया, मतलब देखे रास्ता से लौट गया? अरे तो का करी, हमका लंठ समझे आ सब केहू। जितना दीन ही ओकर तीन गुना लइके जाब, तबे जाब, नहीं जाब ओब ना हम। एक ही वकील के ले घर तोरे नाम कइ दिए। हमका घर दुआर केहू को ना चाही। ए बुआ, जाके देखा हुआँ घर वाला तोहार टिकोरवा सब तोड़ लेत हुइहैं। का ते फालतू बकवास ना करे, बता देता ये। हाँ। अरे हम कहत ही ना, जहाँ न कह देता फूफा, बाद में लइ लिहा, उधार है। ई 20 रुपये के चंद है यार, उधार होइ जे। अरे। काहे इतना छठियाते बाटे? हम कहते जेकरा जौन रहा देहे बाटे। अरे तो इहे दइहे, इहे दइहे हमका। अरे यार फूफा, पहिर लेबे ना तो फैशन बरकरार रहे, केहू कहे नहीं सार कि गिलंटे वाला यार। अरे हमका इलंटे गिलंटे के ना द्या, समझत है कि ना? एका लई जाए के हम सोचे रहे सोनारे क हियाँ बेचब, जौन होए फिक्स कई देबे। ओ, हमका लगे बेचे गऊ रहेन है। हाँ, सोनारे क हियाँ गए रहे, पता लागता हुआ है ना। ये बतावा। हाँ। तोका कहे रहे, हमर रसगुल्ला भर के फूफा के दे दे, का खांचा उंचा कहाँ दे दे बाटू ई? अरे, तो रसगुल्ला खतम होइ गए रहन, तो का करी, कहाँ से लाई रसगुल्ला जाई? एक लोटा रसीन दे दे हो तू। हाँ, रसी का करी, चाय बनाउब लइ जाए के? अरे, ये कम ना बाटी, रखे होइए भर भर। हाँ, हमका दे भर ये खाझी खाझा पकड़ाए दे बाटी। अरे, हम कहत ही, कहाँ से रखे रहा, बतावा? अरे, हम जानत ही, सब रखे रहोबू, अपने रिश्तेदारन के बाँटू होबू। अपने बहनियरो जरूर पहुँचाए होइहैं। ए फुइया, चुप रहा तू, तू तो मारा। का चुप रहा है? जौन यहाँ सही कहत यहाँ का। का फुइया, तू हियाँ नैहरे आए बाटू कि हियाँ आए? जब से बियाह बीता है, फुइया फूफा रोज सुबेरे चार पाँच रसगुल्ला ले ले बैठा थे खाए, और घरो जाके इनका सबका बाँध के दे ए, देखा हो, मतलब दुइ दिन का खा लीन, दुइ रसगुल्ला, ताना मारत यहाँ, ए ताना मारत यहाँ। लेकिन अब की हम जाब ना तेहाई के, हमका चाही तबे जाब। दे यार, इनका विदाई दे, तू 10-10, 20-20 रुपये दी ना। हम तो सोचे ओमा 4-5 हजार रुपया होए खोखा मा। अब बैठ के एक जगह सोहताए लागे, अब ओकर लिफाफा खोलते 20 रुपया 21 निकलत। अरे तो हम कहते 5000 रुपया के विदाई देत, बतावा? अरे तो का जरूरत रहे ओकर लिफाफा में सिरज के दे के, वैसे दे देत का होते। अरे तो वैसे 20 रुपये दिन जाते लेते अब ही। अब उस रात हम कहे देख न पाउबे। हाँ तो वैसे न लेब, हमका विदाई चाही दबाई के, और एका जौन आटे कुल मिलाई के चैन लावा ओरिजिनल। ले चला पहले किनोरा फूफा फुइया के दबाई दीन जाए, ओकरा बाद दे दीन जाए। अरे वो तरह दबाई के ना कहत ही यार। हाँ। मतलब ज्यादा चाही विदाई। ज्यादा चाही? हाँ। एंगा लिया चला हो भैंसी सरिया में। काहे कहो? वहीं सब रखा है। का हुआँ रखा है? अरे पैसवा वहीं है। अरे नहीं, तोरे से ऊपर हमका भरोसा ना है, समझता है कि नहीं? अच्छा, अरे बैठा तो नाराज न, बैठा दीन जाता, बैठा। हाँ, बैठा। हाँ, ले फुइया धोतिया भुलाए के रही दे के, पगलौने की। अरे धोतिया से काम ना चले, इनका धोती देता, हमका का देता है? अरे यार फूफा, तोरे बिना यार बहुत बढ़िया माल लेके आई। एक हाथे हमरे ज्यादा पैसा, एक ठोरे में कम है। हाँ। अब जौने हाथे हम धइ देबे, उहे तोहार रहे। यही है। सोच ले एकदम फूफा, मौका देत ही। हाँ, सोचे ही। सोच ले, हाँ? हाँ। यार फूफा, मार लइए मजे के रुपया यार। देख के, अरे, ई नसीब हमार बहुत तेज चलत है। जबरदस्ती लई ले, माने इस नसीब तेज है। चुप रहा, मुंह बंद कह रहा नहीं। अरे, एकर रख ले यार, जानता नहीं है? यार, का कहा है? रख लेते हैं। अरे, तोके कह दे। अच्छा, लावा दे फिर। अरे यार, तुहूँ काहे दे दी? पहले तू चैन दे ना हमका। चला ठीक है, चैन तोका बुआ दइहैं, ठीक है, हम पैसा दे ही। काहे हम बुआ? कहाँ से देब? हैं? हम कहाँ से देब चैन? अरे, जहाँ से बोलत बा, वहीं हम। अरे फूफा, नींद चैन बुआ दइहैं। फालतू बकवास ना कर, चैनिया कहाँ बा? अरे यार फूफा, एक काम करा, तोका हम 2025 में दे देब, ठीक? चला ठीक है। हाँ। कहो ए। हाँ? 2026 चलता, 25 में कैसे दे देबे यार? अरे यार फूफा, 2026 बा, तोहार उम्र कमे तो होए, 25। अरे तो हमार उम्र कम होए, ऐसी नहीं मतलब है यार, साल बढ़े 27। चला ठीक है, दे देब, 27 में दे देब बस। हाँ ठीक है, पहुँचाए दे, हाँ। आप खुश है एकदम ना? हाँ खुश सही। ले लिफाफवा पे धइ ले, चल। अब आराम से घरे जाया सीधा। अरे हाँ, आराम से जाबे। चला।